सारी जिंदगी हमका कर गया, 5 साल। देखत जा भैया, अरे यहाँ प्रधानी के तैयारी चलती है यार। यहाँ पे काम करबे। संगठन होता है। तो हाथ में ई, हाँ। ई पूरा टाइल मार्बल है पहले अपने पास। हमरे शिवम भैया बैठा हैं, कैमरामैन। का हो भैया, और भले यहाँ? एकदम मस्त। अनुज भैया, तनी हाल चाल तुहूँ आपन बताए दे। दुई पार्ट में रहे, बढ़िया है। बढ़िया है। हाँ। या देखा चाचा का हमरे। जीते के बाद। हाँ। और इनका तो पहचानते हुइहैं सब केहू। प्रधान अब तो जीत गया है भाई, कुछ काम वाम होए कि नहीं, पार्टी प्रधानी की तैयारी चलती है फुल एकदम। हैं? हाँ। और अब तो आप सबके दुआ आशीर्वाद रहे, चाचा जीत जइहें। प्रधानी में। का चाचा? करौबिया कि नहीं? प्रधानिया लड़त है का? हाँ, हाँ, प्रधानिया लड़त है। चलो ठीक है, फिर वोट तोहका दे। हाँ, हाँ, वोटवा सबके दे जा जानत हो, ओकरे बाद देखा हम का करी था। हाँ, ठीक है, फिर तब तो टेंशन ना, ना कॉलोनी वोलोनी हमहू के मिलबे करे। कुछ नहीं, टेंशन बिल्कुल जिन रखा। सबके कोर्स खेते में टाइल लगावे कहा था। हाँ, खेते में टाइल? और का? चकरोटे पे जानत हो, जौन टाइल्स लगवा दे जानत हो, खेते में मनई आवत जात जानत हो, ऐसे बिछलई है। अरे भैया, खेते में टाइल लगवा देंगे तो का हम सब माटी बुकउबे प्रधान जी? अरे चाटो न लागे बताइए। चाटो न लागे, बोवे खोए के ऊपर। वोटवा जितावे के बस, बस, बस। हैं? बस, ये नहीं रोका, चला हो। धन्यवाद भैया, अरे। पहले से नहीं।